सबेर होइगे का? लागत बा भिनौखा होइगा। चली भाई उठी। लेकिन भैया आज सोए मजा आइगे। काली भैया राती में रहल नेवता, आ दबा खाए रहन। पूड़ी, सब्जी, पनीर, पुलाव, अरे भैया, ले दनादन जेतना मिला रहा, तीन चार दाईं रेले रहन। हाँ भैया, बफर सिस्टम खाए के बाद एतना बढ़िया सुकून से नींद आवत है कि का बताई। हाँ भैया, चली पहिले कुल्ला दतुन कइके फ्रेश होई, ओकरे बाद चाय नाश्ता करी। भैया, आजउ नेवता बा, काल खदेरू भैया खिया नेवता रहा, आज मंगरू भैया खिया बा। शायद भैया सहालक दाबे बा, नेवता नेवता मिलत बा भैया, मजा आइ जात बा। ऐसा मौका भैया साल भरे में आवत ना कब्बो। हाँ, यही लिए सहालक में जतना नेवता मिला भैया तो दबाए खावा करा। हाँ। चली भैया लेटिंग फेटिंग करी, ओकरी बाद देखा जाए काम धाम। अरे लाही लाही लालिया ला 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 लाही ला लालिया ला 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 लाही ला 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 लालिया लाही ला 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 लालिया ला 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 ला। अरे निखरा हो भैया जल्दी, का करता है 2 घंटा से घुसरी के? अरे भैया के आए हो घुसरा बा यार, निखरत नहीं ना, केतना लेटिंग करता है। अरे नहीं, सुखवा के फुफ्फा हुआ है, हमारी जान घुसरा है यार। का जानी केतना हगाता है, वहीं तक निखरबे नहीं करे। अरे मौसिया, हमार फुफ्फा है तो यहीं हमरे पिछवा खड़ा है। तुहूँ जस बात करता है राजू। अरे सारे कवन, अरे झूठ मूठ के हमें सारे बदनाम करता है। देखता भाई हम ये 5 नंबर पे खड़ा है लाइन में, हम कहाँ हुआ घुसरा है? अरे तो होइ सकत कि सुखे तोहर मामा हुआ यार, घुसरा हुआ। हाँ, मनहीं भैया तोहरे मामा हुई है। अरे ये हमार मामा का जानी का करता है 2 घंटा से, सारे खिया प्रेशर बना बा। अरे सुखे का मामा जल्दी निखरा हो, का करता है 2 घंटा से घुसर के लेटिंगिया मा। अरे के हुए हो भैया, का हुआ है? सुनात नाहीं ना का कहता तुहरे सब। अरे सारे का सुनाए, वहीं पादता भडर भडर सारे पूरा हियाँ तक गंधात बा। निखरा जल्दी राजू। अरे भैया थोड़िक इंतजार करा ना, हिचा निपटाई दिया हमें। इतना सार मार डराए गंधुआए गंधुआए। ये लाइन में खड़ा रहा सारा मुश्किल होइ गया बा। अरे गवैया जल्दी निखरा हो, राजू परेशान बना बा, का करता है 2 घंटा से। थोड़ी कहि के निखरा, बाद में कइ लिहा राजू। अरे निखरा भैया, ये बुढ़ौती में से ज्यादा परेशान हमरे सब ना झेल पावा जाए। अरे छेदी काका थोड़िक आगे बढ़ा हो, आगे बढ़ा। ए सारे सुखा, कहाँ आगे बढ़ी जाई? अब भाई सारे तोर मामा नहीं निखरी। यही के मारा सारे काल मीनहा करत रहन कि ज्यादा पूड़ी केहू खवावा ना। नहीं सारे हुआ खदेरू खिया नेवता रहा तो वहीं सारे सबका भेज दिया। फिर एक माल पाए रहे, सब दनादन पूड़ी सब्जी रेलिन। अब हम निखरत बा है। अरे तो काका काव करी, अब नेवता रहा तो सब खवासा रहे नेवता, हम कहन जा नेवता मिला बा वहीं चला खाए आओ सब जने। ए, सारे अब तो झेला जौन करे यह, पहिले खवाया अब हगावा सबका। तो कहा सारे बनवारी बेटवा के एक ठी लेटिंग यह बा बढ़िया, ये इस काम होइ जात बा सबके ना, सबका लोटा लइके झंखाइन का रहा खेते खेते। अरे मम्मी, बात कुल्ला लाग गया। ए, जल्दी लेटिंग ये कलावा, जल्दी लेटिंग ये कलावा। अरे बेटवा, चुप रह, चुप रह, थोड़ी देर और, थोड़ी देर और रोके रहो बस। अब लाइन नंबर आवे वाला बा अपने सबका। अरे बिटिया, संभारी वे का नहीं देखे चड्डिया मागी मारे। वही देखा नंबर कब आवत है। एक मनई घुसरत बा तो 4 घंटा लगावत बा। अरे हमारी माई, ई कैसे मियाँ लाला आग बा हमरे मोहरावा पे? अरे चलो भैया, पीछे लाइन लगा, हुआ कहाँ घुसरता है राजू? ये तो लाइन बुढ़ाऊ के हुआ तू। अरे हम लाइन में लगवाऊ बात बुढ़ाऊ। ए लवंडे, जबान संभाल के बात कर। तोरे तनिका सारे संस्कार नहीं ना देखत है, मनई लाइन में खड़ा है, नंबर से करत है लेटिंग और तू सारे आगे घुसरत है। अरे मौसे चुप रहा, शांत भई जाए, बनवारी भैया हुए नहीं के लेटिंग किया है। हाँ? हाँ भैया, बनवारी बेटवा के नहीं के लेटिंग किया है। अच्छा भैया, तो चला पीछे राजू लाइन में लाग गया भैया, हमरे सब बड़ी देर से खड़ा है नंबर लगाए। लाइन न टाइन, हमार लेटरिन, हमार घर, हम लाइन लगाऊ। अरे सारे सुखवा तोरी ऐसी के तैसी। अरे तोरे रिश्तेदारन का अपने घरे हम सारे टिकायन, उनका खाना पियाना खवायन, अब सारे लेटरिन करत है, हम इनका लंबा लगावे के पड़े। अरे बनवारी बेटा, शांत होइ जा हो, अब का करबा? वहाँ तो खड़ा है 4 घंटा से भैया। बनवारी भइया, थोरिक एडजस्ट कइ लिया हो, नात रिश्तेदार हुए, समझा करा बतिया। अरे, हमा कवन एडजस्ट कइ लेई यार? इतना के सारे प्रेशर वाला बा, लेटरिन करत, तू सारे कहता रोक ली थोरिक देर। भगवान, यह दिन देखे के पड़े, त हम कब्बो जिंदगी में नहीं सोचे रहन। जैसे लाइन लगाए हैं, जैसे राशन बटत हुए सरकारी कोटा पे। अरे बेटवा, थोरिक और कंट्रोल करा हो, हमहू त कब से खड़ा है यहीं थे, का करी? अरे मोरी मैया हो, इतनी भारी लाइन हो, देखा ए, ये तो लइके हो, हरिया तक लागी बा, का बताई? अरे सारे सुखवा, और कहूँ लेटरिन नाहीं रहा रे केहू के? छेदी काका तहार लेटरिन गया का होइगा? वो हमें ना कुछ मनई भेज पाया। अरे बनवारी बेटा, वो हम अपने लेटरिन के हम कंडी रखे हई हो, वही दिन पनिया बरसे लाग तो कंडिया लइ जाए के वहीं रख दे रहेन, का करी। नहीं तो हमार खाली होत तो काम बनी जात, कुछ मनई वहरी चला जाते, कुछ यहरी आई जाते, होई जात काम। ए सारे बुढ़ऊ लेटरिन में कंडी रखत है, यही ताईं सारे सरकार पैसा दे रही। के आ घुसरा बा का बस निखरत नाहीं नहीं हमा। अरे, ई सुखवा का मामा हुआ, 2 घंटा होई के, पता ना का करता है, निखरते ना आया है। का जानी केतना हगता है। अरे सुखे का मामा, निखरत है कि दरवाजवा तूरी? 2 घंटा सारे लेटरिन के डब्बा भर देबा का हगी हगी। अरे क्या भैया? सारे तो उड़ाए दे लेटरिन, ये इतना बिकट पादत बा। सार सुखवा के पता ना कवन कवन रिश्तेदार आएगा है, सारे गौवा वौवा गंधवाई देंगे नन तो। अरे सारे सुखा, का का खवाए रहे रे, सबका पेट खराब होइगा। अरे भैया, हम ना खवाए रहन, कलिया नहीं झगरू भैया के नेवतवा रहा ना, तो वहीं सबका पठाई दे रहन, वहीं खाए रहे सब पूरी सब्जी, यही कुल आइटम। अच्छा, तब तो सारे नेवता हुआ बफर सिस्टम खाए पठाए रहा फ्री वाला सबका, तब सब खाए खाए हगत है। फिर एक पाए होइए, आ धना दर रियले होइए। अरे बनवारी बेटवा, छोड़ा हो, सानित मारे खड़ा रहा राजू, का बकबकाता है झूठा है। बुढ़ऊ का खा रही है वैसे सारे प्रेशर बना बा, मूड खराब करत बा, तू कहाँ का खा रही, सानित मारे रही। अरे बड़ी भाई हो, लागत बा पेटवा में होई जाए का। अरे कंट्रोल करा बनवारी बेटा, कंट्रोल करा, बस थोड़ी देर और। अरे मम्मी, अब ना लोकत बा, हमरे ना लोक पाऊ। जल्दी से हमें कलावा कुल्लवा लाटा बा, हमें चड्ढी भागी मालब। अरे बच्चा, रुक, रुका रहा, थोड़ी का पे, रह जा, नंबर आवे वाला बा। अरे मम्मी, हम ना नंबर टप्पल, कब से खड़ा है लोके लोके, अब ना लुके। अरे बड़ी भाई हो। अरे का बा, मार दहगरा मचाया है, कब बस चिल्लाता है? मोटका आवा, देखा यार, देखा, ये लाइन लागी बा, लेटिंग करता है, अपने घरे में पाइन ना लेटिंग कर पावत है। अरे, तुहूँ को तनिका समझ में ना आवत, नात रिश्तेदार हुई, देखता कितना सानित मार के खड़ा है सब लाइन में, तू ना लाइन लगाई पावत है, वो कहाँ का आगे खड़ा हुआ है? ए मोटका, जब तक लाइन में खड़ा रहा, तब तक वही जाए पैंटवा में। हाँ, तो जाए के फिर खेते होते में कयावा का हुआ जरूरी बा। अरे मम्मी, अब हम ना लुके हमते।